वीडियो को लास्ट तक देखिएगा। का रे, कहाँ जात है जुगनुआ? इतना गर्मी पड़त बाटे बाबू, जाथी बागी में घूमे। घरा तो वायरिंग कराए दे होते। वायरिंग घरा करावे क हौ? अरे सारे, पहिले में वायरिंग कराए दे होते, अब तो पूरा भीत तोड़वावे क होई, तब जाके वायरिंग होई। का करे भितिया तोड़वावे के पड़ी? आजकल फट्टियो वायरिंग होइले। फट्टी वायरिंग होइले? हाँ। तो जो मिस्त्री बुला के ला, फट्टिये वायरिंग करवा दे। कहाँ मिस्त्री हम पाइब? अरे सारे, मिस्त्री मर गए हैं, कतो मिस्त्रिये न मिलिहैं। रुका, जात ही देखब, मिस्त्री मिलिहैं, लिया के आवत है। हाँ, लिया के आके करवा दी वायरिंग। ठीक बा। हे भैया मिस्त्री। हाँ। हमरे घर के वायरिंग करे के रहा। वायरिंग करे के रहा? हाँ। हे भैया, ठंडी में चाहे बरसात में वायरिंग करवउते, अब्बे भैया कटर से ईंटा काटे क होई, गर्दा उड़ी, नाक एकदम फाट जाला गर्दा भाई। अरे भैया, ईंटा ना काटे के पड़ी, अपन घरा हम प्लास्टर करा दे बाटी, फट्टी वायरिंग करे के बाटे। फट्टी वायरिंग करे के हो? हाँ। बिहान आई कह दे? आज चला कह दे भैया, हमार बाबू बहुत परेशान बाटेन। कत्तो जात रहे कामे पे हम? उनकर बिहान कह दिया, हमार एक्के दिन के काम बा भैया। चल अच्छा, देख ले। चला। हे बाबू, हे मिस्त्री लिया का आइ गे? हे भैया मिस्त्री। कर जा। तनी अंदर देख ले, केतना बोर्ड लागी, केतना तार लागी, केतना होल्डर लागी, कुल लिख के बताए दा, फट्टी केतना लागी, हम बाजारे से मंगवाए देत हई। ठीक चाचा, बता देते हैं। देख ले, जो देखात रे। ले चाचा, ये कुल पर्चा हम बना दे, जितना सामान लावे क हो, सामान मंगवाए दा। हे जुगनुआ, जितना मिस्त्री सामान लिखे हैं, बाजारे से जाके लेता आओ। ठीक बा बाबू। ओ चाचा, एक हमरे परिचय दुकानो कहता तो चली देवा देता हूँ। नाही मिस्त्री भैया, मिस्त्री के परिचय दुकान से हम सामान ना मंगाई। अब्बे हमार जुगनुआ लइके आ जात बा सामान। ठीक हो, मंगा ला तब कह देते हम। जो भैया लइके आओ। ठीक बा, लइके आवत है। ला बाबू, सामान लइके आइ गए हम कुल। चला तब यही लाके पावर वायरिंग हम शुरू कर दे। वायरिंग बाद में करे, पहले बताओ कितना पैसा लेबे? कितना पैसा लेबे? हाँ। चाचा, 50 रुपया फुट लेब हम। नाही मिस्त्री, तू ढेर मांगत है, इतना पैसा हम ना दे पाई। तब कितना देबे? नाही, तू बतावा कितना लेबे, सही सही बतावा। अरे चाचा, 50 रुपया फुट चला तो 50 रुपया लेब। नाही, 50 रुपया हम ना दे पाई भैया तोहें। चला अच्छा, ना देबे, 40 रुपया फुट दे दे, हाँ? 40 रुपया ना, देखा, 30 रुपया फुट देब, अगर तोहें करे क हो करा, नाही तो रहे दे। ठीक हो, 30 रुपया फुट में कह दे, तनकी हम घरे गाड़ी, घरे से आवती तब करब। जा, आवा तुरंत। ठीक। चाचा, चलो, वायरिंग शुरू करी। चला। ए, कहाँ चला? तू के है भैया? वायरिंग के नक्शा पास करे वाला अधिकारी है। ये कौन नक्शा पास करे आए है यार? जब घरा बनवाए रहे तब कहे वायरिंग ना कराए, अब प्लास्टर कराए है, अब वायरिंग करवाओ थे, अब नक्शा लागी। नक्शा लागी? हाँ चाचा, बाद में करवाओ थे, नक्शा पास करावे क होला। तब का करी मिस्त्री? नक्शा पास करा ला ना। कितना पैसवा लागी? 20,000 रुपया लगल, नक्शा पास करवाए ला ही लागी। 20,000 हमरे कहाँ बा साहब, कुल सामान खुदे हम मंगाए, पैसा खर्चा होइए। तो एक काम करा, 15,000 हमें दे दा, तू जा वायरिंग करवावा। 15,000 ना साहब, हमरे 10,000 रुपया बा। हाँ, लाओ 10,000 दे। ले पकड़ा। दे ना, वो झंझट खत्म करा। यही ले भैया, तू अपन 5,000। कैसन 5,000 तू लेत है? हमें नहीं बताए रहेन कि तू वायरिंग करवावत है। मतलब पैसा। बक, तोसे वायरिंग ना करे, बक।